कहाँ है, तनी बुलाओ यार। डॉक्टर। अब बता। अच्छा डॉक्टर है, डॉक्टर साहब अच्छा है यार, सुने ही इनका। कमल डॉक्टर साहब। बिल्कुल ठीक है यार। बहुत अच्छा डॉक्टर है। बहुत अच्छा डॉक्टर। और डॉक्टर साहब, हमरे का चेक करता है? दिल तो धड़कत ना है, पर तोरे लागत है बहुत बड़ी बीमारी है। भूलता उलता तो ना तू? हाँ, कभो कभो भुला जाए। ओहो, कंपाउंडर। हाँ डॉक्टर। एका शॉक देख परे। का शॉक डॉक्टर? अनपढ़ कंपाउंडर रखे ये हो। तो तू बिजली के झटका देख परे, एका याददाश्त चली जाती, पागल में हो लगे। चल, एका लेटा पकड़ के। चल, चल। अरे, अरे डॉक्टर साहब, हमार तबीयत नहीं, अरे रहे दो डॉक्टर साहब। कंपाउंडर। हाँ डॉक्टर। एक एक दांत निकाल ले पहले तो। अरे डॉक्टर, ई कौन बीमारी है जौन दांत निकाल लेबे? दांत ना दिखाओ, ठीक हो चाहत है ना? हाँ, हाँ, हाँ। दांत में तो तकलीफ लागत है हमका। चल ठीक है, लेट गया। रुक जा, बताते हैं। No, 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 no. भागत है। ये फालतू चला है कमल डॉक्टर, तहार नाम सुने रहे, बड़ा अच्छा बा। ओहो, बड़ी गहरी बीमारी बा बच्चा तोरे। का बा? एका ऑक्सीजन देख परे, ऑक्सीजन लाओ। ऑक्सीजन। ठीक है डॉक्टर। ले, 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 ले। Oh, no, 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 no. अरे डॉक्टर, ई कौन ऑक्सीजन है? ए, तो, ये ऑक्सीजन है, जा ई कौन ऑक्सीजन है? अरे डॉक्टर, ई जबरदस्ती ऑक्सीजन दावत है। तोका बहुत ज्यादा दू बीमार है ना। अरे। तो मोटी पाइप यहाँ है, ज्यादा ऑक्सीजन तोका जोड़ दिया है। अरे हम ठीक है डॉक्टर। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। ओहो, एका ग्लूकोज चढ़ा के, ग्लूकोज लेके आओ तो। अरे डॉक्टर। ग्लूकोज जल्दी दे, ग्लूकोज जल्दी दे। सुन, यो सही है, का ही लागत है? लागत का है डॉक्टर? नाही, नाली ओली चलती है। लगा, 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 लगा। डॉक्टर साहब। का बा हो? झटकवा ना दे है यार। ये हमको लगा ठीक ना है का? अरे सारे, फिर से लगाओ। का बा हो? अरे सारे, हम डॉक्टर मरीजवा काहे छुआ, एकरे छुआ तो छुबा नहीं हवे, तोरे कैसे मारता है? कौने पत्थरे के बना है यार? हटा, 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 हटा। अबे, अबहीं कैसे असर कइके बे? पता ना डॉक्टर। कौन मशीन लाए हते? फिर से छुआ करे लगा। हमका दूर हटे दे। अब काम करे यह मशीन, अब सुफल करे यह तोहार। सुन, यो सही है, का ही लागत है। अरे डॉक्टर, हम चल के मार दी है। अरे डॉक्टर साहब, तू हम बीमारो नाही, मेहरारू देखावे तो सुने रहता है नाम बहुत अच्छा, तू हमारे बीमार कई का बता। डॉक्टर हम बहुत निक है। Oh, no! जानता है? ये आला वाला हम भारत नहीं लाए, हम पढ़ाई करे। देखा था? पढ़ पढ़ के दवाई दी थी सब। तू पढ़े है? बहुत पढ़े। कुछ ना पढ़े लिखे। तो गिर गया ना, ये चोट लग गई। डॉक्टर साहब, हाँ, गिर गए, बहुत पेट पिराए लाग। एक मिनट रुक जा, पकड़ लेगा। अरे डॉक्टर साहब, ये सब काऊ दे देता हमका। ये हगी जा पेट पिराता है ना? हाँ। पिछवाड़े लगा ले, सारी बीमारी ही मार के रुकी रहे। ठीक बा। डॉक्टर साहब, ई कौन दवाई है? देखत ना है, 1 पीएम के बोतल आटे। 1 पीएम के बोतल है, ऐसी का होता है? ई तो दवाई है, हम दवाई ना दी, इतनी दिखाते बहुत नुकसान कर रहे हैं। सुने हैं कि नहीं? हाँ, बहुत एका ले, हाँ। चले गया, चखना रखे, हाँ। सुबह ऐसे खोल के, लहसुन मरोड़ा, दो पैक मारा, चखना खाया और सो जाए रात की। बढ़िया नहीं जाओ। दवाई किया और नींद वाली आदत पड़ गया तो बहुत जोरा बीमार हो जावे। उसी आदमी बहुत बीमार होते हैं, खाली रखे ही, जोन जोर किया, नहीं तो एका ले लिया, बढ़िया है। पाउडर आई। ऐसे का होता है? खुजली उजली होले कुत्ता वाला, एका लगा लिया। ये तो बहुत अच्छा है। हाँ, तो ठीक है, 500 रुपये का है, एका ले जाए, ठीक है? 5 लाख रुपया लागे, इलाज बढ़िया से करब हम। ऐसा करे, हम तोरे के इलाज न कराओ, हम जाते ही कहाँ हैं। जाता? बैठ, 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 का बैठी बैठ, था बैठ, इलाज? बैठ, 5 लाख रुपये बैठ, कहाँ से लेबे हम? तो हमका लागत नहीं यार, तू असली डॉक्टर है भाई। बहुत बड़े बड़े फोन नंबर है मेरे पास, सबको फोन करबे भाई, जो नहीं है लूट खाता है। एक मिनट, अच्छा रुक, सुन। सुनाओ। अच्छा, 2000 रुपया दे दे जा। 1 रुपया न देबे हियाँ, तू नकली डॉक्टर है। एको न दे। 2000 रुपया निकाल। कुछ न दे, तोको बताई। No, no, का समझा दे रे? हैं? अरे, लूटे खाए वाले डॉक्टर है ना, हियाँ आते तो न खेलते रहे। इंस्पेक्टर साहब। हियाँ, हियाँ, हियाँ जौन लूटत रहे। इंस्पेक्टर साहब, शांत रहा तू, पुलिस वाला है, इंस्पेक्टर, कुछ नहीं दे के ही बात खत्म कर दिया। अरे कुछ ना, हम बहुत ईमानदार पुलिस वाला है। संभल ले, हियाँ इंस्पेक्टर साहब। कहूँ, कहूँ, कहूँ। ए कमांडर, सामान माल बटोर पे, दुकान का हम लगा, ठीक है?